कहो राज। हाँ हो। यार, कोनो काम धाम ना है यार, का करा जाए? तो का करी भाई, हम तो अब चलते ही फ्री फायर खेले, अब तू जौन मन कहा करा अपन। फ्री फायर में न लाग रहा करा हरदम, नहीं जिंदगी उंदगी बर्बाद हो जाए। अरे तू रहा दे ना, हम खेलत ही हम फ्री फायर, तो तोहार कौन मूड़ पिरात है? अरे नहू खेलत रहे कि नहीं, हमारे मित्र आज पछतात हैं। हाँ। हाँ, फ्री फायर वायर में कुछ है ना। अरे उनका पछताए दे, इतना मजा आवत हियाँ, देखा हेडशॉट मारे में। हेडशॉट मारा आज, बाद में तोहार हेड पिराए लागे तो पता लागे। अरे तू रहा दे, हमार पिराए तो तहार काहे का तकलीफ होता, बतावा? का, हमें का दे देवे जब तहार पिराए, तू झेलबे कि हम आज तहार दर्द बांटब। अरे यार, तू यार ना हमें खेले देता और हियाँ हमें आए के ऊ बकवास करता, का कहते, तोका टाइम ना है ना, तू जा अपने घरे आपन। हाँ, गुस्सा लगवावत सारे, हमें का करे का है? अरे तू रहा दे, जा। गरेना से स्टार्ट होए बा। जात ही फिर हम, जा खेला। जा, तोका कहूँ रोके आई, यहाँ फालतू में मूड पिरवावत है हमार। उठा, उठा, यहाँ पापा जानत है। ना है, तोसे कौन मतलब है यार? आंधर हो जावे सारे। अरे हम आंधर हो जाब कि तू? जा, जा, चला, खेला। ठीक है, जा, भाग जाएंगे। अरे, अरे, उठा, उठा यार, उठा। अरे भैया, के है भैया? अरे तू यार पहचानत ना है ना हमें? ना है भैया, पहचानत ना है ना। का बा तोरे अखिया भाई? यार का बताई भाई, यार फ्री फायर खेलत रहेन है। हाँ, अरे रोकत रहेन तुमका ना। अरे भैया यार, अरे भैया तू ही नया। अरे हम नहीं यही, जौन रोकत रहेन तुमका भगा द्या हमें। अरे यार भैया, काश हम यार तहार बतिया मान ले है तो यार। पहले खड़ा हुआ सीधे। हाँ यार भैया यार, पकड़ के तनी खड़ी करा यार। हाँ, बता। बात मान ले होता तो आज भोगे के ना परत, जानता है कितना जने लड़का बर्बाद हो जाता है फ्री फायर में। हाँ यार भैया, सही कहत हा यार। यार हमें घर कौनो तरह पहुँचा देता भैया। चला तुमका घरे पहुँचा देते ही, लेकिन अब कहूँ जाए वाए ना। लेकिन भैया एक बात सुन ले जा सब जने। हाँ। फ्री फायर खेला बंद करा। यार। नहीं ते नहीं खान सब जने हो जाबे। ठीक है भैया यार। चला तुमका तोरे घरे छोड़ दी यार। ठीक है भैया यार, चला ठीक है।